चाचा, जब तोसे कौनो बात कहा, सही कहा, जब तू ना मानता तो हमरे बहुत तेज गुस्सा लागल है। त सारे आदमी है चूतिया, त सही और गलत चाहे जवन का, ओके हम मान ले, तब सही हो। अरे ऐसे कैसे मान लेबे? हम सही कहते, हम जानत सही तो काहे ना मनबे? हम जानत है त सही ना कहते सारे, त कैसे हम मान ले? गाँव में सबसे सच्चा आदमी हम हई और तोहरे बदे सबसे झूठा हम हई। बहुत बड़का तू सच्चा है कि हम जानत है जितना बड़का सच्चा है तू। काहे ना मानता चाचा, तोहार लड़का एक नंबर के नशेड़ी हौ। सारे हम कहत है हमार लड़का एको पैसा के नशेड़ी ना हौ। ई बात अगर हम प्रूफ कइके दिखा दी तो मनबे कि ना मनबे? दिखावा प्रूफ कइके, हमार लड़का हौ, हम ना जानत है कि नशेड़ी हौ कि सही हौ। उ तोहार लड़का आवत बाने? हाँ, आवत तो बनबे करा। तू चला होही ढुक्का, अब्बे हम ओके का सुरती आव खाइल, देखा ना खा तू सारा। चला ठीक हो, खियावा। हे झिंगन, ले सुरती खाइ ले। को मतलब हम सुरती खाइला? का रे सारे, इतने प्यार से खियावत ही, खाए ना सकत है? तो भैया इतना प्यार से तोहई ये सुरती खियाओ को और कुछ ना खिया पावत है? आज तो सुरती खा ले, बिहान तोके लौंगलता खिया दे। नहीं दादा, हम सुरती ना खाब। अच्छा यहाँ आओ। बतावा। तोके 500 रुपया देब सारे, सुरतिया खा लेबे तो। पहले दे। ले पकड़, ले सुरतिया। आवा देख ले हो। तो हो सारे, हम सबसे कहत है, हमार लड़का जवन नशेड़ी ना हो, और तू सुरती खात है, सुरती खात है। और सारे आज बाद सुरती खियाई मत हमरे लड़का के, मारा खराब कइके सारा धर दे यार। चल सारे घरे, सारा सुरती।